5 किलो मरचा बड़की जिज्जी भरि के साज के धई दिहन वका तेल में बोरि के। अब फिर बूढ़ा का जानी का करे मंगाए लिहे हैं। सत्तियार अपना सूतत ही, आ हमें दिन भर यहीं फंसाए रहत ही। का करे भरत ही, जनतिउ नाई, तीन ठो बिटिया ही, भरी भर वनही लोग का पहुँचई है, अउ अपना सुतिहैं बैठिहैं, हमरन कहीं में फंसाए रहबे करिहैं। अपना उन्हें का करे का, लाय धई दिहीं, अब गई। हे बड़की जिज्जी हे, उ जौन मरचवा है ना, तो वैसे ओका धरे दिए दियो, धरा रहे दियो, वैसे दिए दियो बैठ है। आ ई जौन मरचवा रही ना बड़की जिज्जी, एका हमरे तीनों जनी थोरे थोरे एक ठो डब्बा में, तीन डब्बा लाई के वही थोरे थोरे हम धई के और धई दिया जाई कहूँ कि हमरे बाद में खावा जाए, नहीं बुढ़िया वही अपने तीनों बिटियन के दई डारी। सही कहिउ हो दखिनहा, सही कहिउ। ई बतिया तो हमरे यादे नाई रहा। अच्छा ठीक है, धीरे धीरे बोलो, नहीं बूढ़ा सुन लिया है। भतार काटो, केतना मरचा हम अपने बिटियन का दई दई दिहे हन। तोहार कमाई देइत हन कि अपने मर्द कमाई देइत हन हम? तब से हम ही दुआरे बैठे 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 सुनत सुनत हम कचाई गए। हो देखो, बुराई पे बुराई, बुराई पे बुराई किहे जाते हैं। अरे मोटका जिज्जी, अब तो बुढ़िया सुनि लिहिस कुल बतिया। अब देखो जिज्जी, काल कइ देई काल, मरचा मरचा रहि जाई आज। अच्छा, जल्दी से मरचा भरो, उठाए हम ओका धई देइत है। तोहरे तीनों जनी बहुत बकबातूनी होई गई हो। अब बिटियन का ना देब तो केका दियब हम? देखियो बड़की जिज्जी, कान टोरे बुढ़िया सुनत रही के सही दुआरे बैठे बैठे। अबे नीक काम कहतिउ त नाई सुनात है, चाहे 10 दाई गोहरावा करतिउ त नाई सुनती। हमरे बतुआइत है आंगना में त हमरे का बात वह सुन ली, और आई के बोल के चली गई। हाँ सुनेन ललका दखिनहा, सुनेन आज हम बूढ़ा का बात। उनकर मर्द कमाए के जात है, उनके कमाए घर चलत है, कहूँ हमरेन का मर्द कोई नहीं बैठ के फोरत है घरे, कोई नहीं नाई फोरत है, वही बाहर का रुपया आवत है, वही रुपया से इनका जौन बतिया निकरत है, खर्चवा पावत ही, वही के नाते चलत है। ए बच्चा, ओकरे बतिया माफ ना किहो, ऐसे हमहू कहत रही बच्चा लोग, हमें का मालूम कि हमरा पतोह ही, हम ही सारा कमा कई के दियत रहन बच्चा। अच्छा आजी, बैठो, बैठो आजी, तू का करे चली आयु है? चल पउते नाई ही जब। अरे बनवरी का माई, तोरे तीनों मिले न कहीं बोलत रही। नाई बर्दाश्त भइल बच्चा, तब हम चली आयन मोटका। अरे मोटका बच्चा, ई ललका का का होई गे, गटैया टेढ़ किहे ही काहे? अरे बाप रे बाप, ई ललका का का होई गे दादा? अरे बाप, ई का होई गे, मुँह टेढ़ कइके एकदम ऐंठे ही। अरे बाप रे। अरे दखिनहिया, देख, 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 का होई गे, देख, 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 उठ के देख। ललकी, ए ललकी, अखिया खोल ललकी, का भरिया? उठ, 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 कहा दे बुढ़िया का। भैया लोग, दीदी लोग, अगर हमार कॉमेडी वीडियो पसंद आवे तो हमरे चैनल का सब्सक्राइब और लाइक कमेंट जरूर दिहो। फिर मिलब ऐसे अगले वीडियो में।